जय हो गणेश भगवान। बोहनी बट्टा ना होता, कुछ तो जुगाड़ करा भगवान, ग्राहक आवे हमरे दुकानी पे। जब से दुकान खोले, एको जान ला ग्राहक ना आवत है। चली देखी के जान कौनो अउते हो यार। कपड़ा के दुकान जब से करे यार, जब से यार जान ला मेहररुआ के दुकान कैलिन भाई, लेकिन कौनो ग्राहके नहीं आवत है यार। कौनो ग्राहक ही नहीं देखात है यार। यार भैया यार, ये हमरे दुकान से ना अपन गाड़ी घोड़ा हटाए ला यार। बोहनी बट्टे के पैसा ही ना होता तो हमरे दुकान के सामने गाड़ी लाके खड़ी कर देबे यार, ना तो ग्राहक आवत है। ऐसे नहीं यार, मूड खराब है। आवत तो हाँ यार, तीर मिला लागत है, हमार दुकान चले, अब ग्राहक आवत है। आओ भैया, बैठा, बैठा, बैठा। और अखिलेश भाई? ठीक है भैया, बतावा सब भैया, धोती वोती, मेहरारू की धोती आई गया है, और ओकरे बाद जौन लेखो यार, फिराक फिराक, गदेलक सब चीज आई गया है, बताओ का चाहिए? लेक ना है ना यार। तो? तो तुम्हें देखे चला आए हम। अरे यार, हियाँ भगवान का अगरबत्ती ले से यार, हम कहे तो देख के ग्राहक आवत है यार, बड़ा खुश बे, इस तो जब से दुकान खोल ग्राहक एको अउते नहीं ना, ओकरे बाद तू सब कहता देखे आए हियाँ, जाना हियाँ कोनो मुजरा होता है। कब के है दुकनिया यार ई? अरे भाई, दुकनिया कब केन भाई, हमरे बूढ़ा देहे रहे हैं भैंस, ओकर बेचे 40,000 के। हाँ। ओकरे बाद तुरंत गए बैंक में लोन पास करा, तुरंत यार ये दुकनिया करे यार, का करे यार, घरे के किचकिच बहुत परेशान हुई ये है। दुकनिया खोले रहे, चलिए गए रहे का? नहीं यार, ये अपन दुकान खोले निजी की। अच्छा, वो दूसरे खोले रहे, जो हथौड़िया से खोले रहे। अरे यार, वो सब चर्चा ना करा करा ओकर यार। हाँ। भाई, तो यार बतावा का लेबे, कुछ बतवा, सब बढ़िया धोती आई है, चाहे जैसे मेहरारू लग जाए, पर बता दे, कोनो दिक्कत नहीं ना, तुरंत खुश हो जाइए। यार, अपन व्यवहारो तगड़ा है, कुछ मतलब वैसे दे देबे। मतलब 10 दुकान को एको ग्राहक ना आता, बोहनी बट्टे के पैसा ही ना, तू कहता वैसे दे देबे यार। अरे तो यार, अपन दोस्ती बहुत पुरानी है। पुरानी है, देखा था बैंक में जौन लोन ले, उ कहाँ जमा होए, सब बतावता है। अरे का तो जमा कर दे है यार। लेक ना ना यार, वैसे तो इनके देखे मिले चलाए हम सब तो। पार्टियों ना दे है यार। पार्टियां बाल्टियां मारा गोली यार, तू सब यार यहाँ आया, सामान ले आया यार कि तू अरे यहाँ तो आया? ओका देखे ढेर दिन हो गया, हम कहे चलिए अखिलेश से मिल ली, कैसे यहाँ अरे तो मिले कतो रस्तों में मिल लेते भाई। अरे पता लाग दुकानिए बैठा है। ओहू कहती है, "ले ले सामान मस्त मस्त आ।" अरे देखा मेहरा। जात रहे हम कहे देखी, वैसे लागत रहा चेहरा, हम कहे अखिलेश है, इनके वहू रहते यार, वो चला है हम। यार घरे किच किच ये दुकान करे यार, ग्राहक नहीं कोई यार जुड़ाता है, बता यार। चला ठीक है, पार्टी दे दे एक आध दिन फिर। तो ओका से पार्टी है, चाहे हियाँ देखे ता घरे में किच किच मिच मिच मचा है यार, तो सब पार्टी चाहिए तो सबका। तो का करी यार, घरे वाले तोरे हम समझाई। अरे कुछ ले ले भाई, बोहनी बट्टा हो जाए, ले ले कुछ यार, ले ले। अब भाई जेबी में एको रुपया ना आया है। भैया ऐसे बगली रास्ता लगा है, ऐसे निकल ले भाई, सब कुछ जा, का करी भाई। आओ, आओ, चली। निकल ले, फिर? जा। चल तो फिर चला, मिला जाए। मिला जाए, जा। तावल है यार, हियाँ बोहनी बट्टे को पैसा नहीं गया होती, यहाँ हमसे मिले दुकानी में भी हम तो बड़ा खुश भए यार, हम कहे यार गणेश भगवान पूजा किन ग्राहक आवत हैं यार, सब यार। यार तू मुंडाहू हमरे पीछे काहे लगा रहा था यार तू? तुम्हारे बाप ला कहूँ। हाँ तो जा अपने अम्मा के लगे यार, जा सबके वो अपन अम्मा के लिया के जा अपने मामा के हियाँ रहा, हमारा पीछा छोड़ा। कब अखिलेश भाई दुकानिया ना खोलबे का यार, एक ही अंडरवियर लेके रहा है। तू आ यहाँ जले में नमक छिड़के का भाई? का भाई? हम कहते कल गए रहे दुकान में, कल ना ले पाया है। कल यार कुछ लेहे ना रहे ना। कल लेहे ना रहे यार। जानता कल सारा दिन भाई साहब जान ला, सुबेरे इतना बढ़िया अगरबत्ती ले, एको ग्राहक ना दिखालन कि आज यही कपड़ा ले बतावा ले। कैसे यार? ऊपर से यार वही में देखा था घरे में किचकिच अलग से मचा रहा है हमरे। तो का करी तोरे घरे किचकिच हम सब? अरे यार होते अगर कुछो ले होते तो भाई साहब ना होत कि हाँ कम से कम ग्राहक आब शुरू हो गया है। घरे आए कहते हैं पैसे दे, कहते जब बोहनी ना भत काव दी। यार, ई मतलब थोड़ी हम सब तोरे दुकानी पे लेत रहब। हुआँ तू सब पहुँच जाता, जान का अथी हम मुजरा होत रहा, देखे पाओ दुकान तो यार ढेर दिन होइ गया तोसे मिले। तो का भा दुकानी पे चलत ना है का? दुकान उकान सब बंद कर दिन, फिर छोड़ दिन अब। अरे यार, अबे कल तो खोले है। कले खोले, बता, बता, सारा दिन एको ग्राहक ना आया, संझक थका माना आए, सोइए। जब सोइए, संझक, रात में देखत ही तो एक ही सपन देखत है, एक ग्राहक आए, कहत है, "यार, ओ, सेठ, एक ही हमका 20 गज कपड़ा दइ द्या।" हाँ। कपड़ा ओका फाड़ के दे लागे, मेहररुआ मारिस एक लात, खटिया परे, मुँहे भरे गिरे, घप दे वहीं रहा है, जाँत साँत यार, मुँहना उहना बच गया है, लाग गया। मेहररुआ काहे मारिस फिर? जौन 20 गज कपड़वा देत रहे यार, ओकर धोतिये सब फाड़ डाए हम। उल्टा सीधा काम करबे त मारत जाबे करबे। अरे यार, अब का करी, अब सपने में देखत है, हम कहीं देते, कपड़ा देता है यार, ओकर मारे धोतिये सब फाट फूट गया हुआ है। आज धोती फाड़े, कल दूसर कुछ फाड़ दे, होइ गया। ज्यादा ना बोला। मारत जाबे करबे तू। बतावा तो है यार। तब यार, ई तो होत रहत, आवा चला दुकनिया पे। आज का जाते? दुकान अभी एक दिन ना, दुइ दिन ना, तू का हुआ? अब यही दुकान न ग्राहक बनावा जात पहिले, सस्ता सामान दीन जात। उल्टा सीधा हमार सपन देखाता है, दुकान न करावा। कोनो और कोनो बिजनेस हो बतावा, बढ़िया जौन हो, बढ़िया बिजनेस। और कौन बिजनेस करी है? तू ये जा चूड़ी पहिनावा फिर गाँव गाँव और का। का करा चूड़ी पहिरे बतावा? ये बिजनेस तो चले बहुत। नहीं, ये रहा दे, पता चला, ये हम का अथी कहीं है बहुत नीक लागता, उ लागता कि पैसे न देही, हम आई हम भट्ठा बैठ गया, हमें ये सब यार बिजनेस का कोनो ऐसा काम करी यार, जौने में या तो पैसे कमाए ला फिर या तो व्यवहारे कमा। हाँ, बहुत नीक लागता। सब बढ़िया, बतावत है। सब बढ़िया बार काटे वाला। नाऊ बनबे? अरे, हमें कैंची में छुरा धार लगावा, आराम से काटा, न हमें पैसा लागे, न तेल, न नून, न कुछ, रगड़म, न बगड़म। अगर इहो सपना में देखे लगबे तो? बताइए, बारे काट देंगे। हाँ यार, सही कहता यार, इहो काम करे लायक नहीं ना, मारा गोली यार, छोड़ा, एक काम करा, पैसे ले आके जने। हाँ, कितना चाहिए? पहले जा लेके आओ गड़वा से, इंग्लिश बताई रुका, पहले। फोन आवत है यार। पैसवा तो यार बहुत है, लेकिन यार, आपत है, दोस्ती बहुत पुराना है, नहीं दे देता जाए तुम्हारा। अरे नहीं के, बस हमारे मारे जाना थे इनकी ऐसी तैसी। पैसा मांगा थे, कहते इंग्लिश लावत, कहता फोन आवत है, एक जने कहता है, "आ जाए तुम्हारा की ऐसी तैसी दोस्ती करे आए हैं सारे।" हमारे खाए खोए तो भैया भैया करिए, और अपन दाई आ गया तो एतवार दिन सोमवार आ गया थे। सारेन काटा बा, सारेन दोस्ती करे बेकार है। चल रे मुंडा बा, चल घरे। चल।